हो दुलहिन, खड़ी हो। हाँ। अरे बिना पंडितवा कैसे तो सरुआ डल गए रे? रुक, रुक, जाए दे। ऐसा ये हमसे भोसड़िया वाला हमसे शादी करे। हेलो, अरे का बाबू, कैसे है? बस याद करत रहे, सोचत रहे स्कूलिया पिछवा कैसे हम आई तोसे मिले ना। हाँ, हाँ, और बस ऐसे बैठी रही, का करी, काम उम कइके अबे खलियाने है, और इतना काम पड़ जाते ना, तोसे का बताई बाबू, एकदम जिंदगी हमार नरक होइ गए बा। करत करत एकदम साला हाथ पैर ना सुटुक गए बाटे हमार। इस समय हम इतनी चिमकांडी यस होइ गया है कि देख लेबा तो हमके चीन्ह ना पाइबा, तू हो कि हम हो। सही। अरे, तोहे हम ना भूल सकित बाबू, तू हमार पहिला प्यार है। भले हम कितनो सबका बियाह करावत रही जाई, लेकिन तोहका ना भूलब। अरे हे। रुका, फोन करत ही। कैसे बतियावत रही रे? ओ दीदी के फोन आया। अच्छा, अच्छा, और ठीक ठाक बाटू? हाँ, केस उपरवा चढ़त है? उपरा ना चढ़त है, बैठत है, जानते है, पुरनिया बगले बैठत है, मुरवारी की तरफ, समझी? हमसे बड़ी ना है जाए। बोला, का संदेशा लेके आए है? सुन ना, हमार एक लइकवा है, हाँ। बहुत पिया वाला रे, तो देख तोरे जुगाड़ में कोनो शादी बियाह होए त कराए दे। पियक्कड़ मनई कोनो इज्जत, कोनो वैल्यू ना है। कुकुर आए के ओके काट ले, वो वैल्यू ना है। अरे तई कराए दे रे, का त दुल्हनिया। अब का बताई, पियक्कड़ मनई के देखा जे ना ते मार चल देते। 10 बीघा, 15 बीघा ले खेत हो, समझली? खाली अकेले हो, खाली सरवा पीले से मार खात हो। अच्छा, ये बतावा। कराए देती सदिया बियाह। सदिया त हम कराए देबी, बतावा। अब जे पियता लड़की के हम काहे गटई काटी? हो तो क्यों बिटिया बहिन बा? त सुनबी ने, जैसे लइकिया आई, कुल खेतवा के एरिया वही के नामे कह दे। माने हम पैसा और खेत कियारी बिना क्यों बिटिया बहिन का गला काट दे? अरे नाही, त समझ, अब जनते है हमरो बुढ़ाई के शरीर। बुढ़ाई के शरीर त यह कम हो, तो शुरू में बचपने में के होतो के मार मार के सुधारे होता नदिया गाड़ा। बुढ़िया मर गए, जानी, अब अकेले देख, ओके सारे हमही रोटी बनाए के खियावत ही। आए जब त दुई ठो रोटी पोई के खियावत हमहू के नरम नरम हाथे। सही बात है। उहो सारे के जिंदगी पारे हुई जात। तोरे सारे का बताई, हम तो देखी त वही लोठन, मतलब, अरे, का बताई, कुल नान नान लड़कियन मार मारो की जात हैं। उहो सारे कैसन करके वहों के गाड़ी हरदी लग जे, चाहे जौन होए, ओकर शादी बियाह कराए जल्दी। अब तोर बड़ा नाम सुने रहे देख दुल्हनिया, तबे तोरे लगे आए। नाम का, उ त हमार बैनर लगा बाटे कि भौजी हर गांव, हर एक मोहल्ले, हर एक देवर का शादी सेट कराए दिए हैं। तो उहो देख देवर है लागे तोर, देख तोरे बहिन वहिन कौनो है, देख कौनो ना दे। नदी गाड़ू बुढ़वा मर गया। आए बेटे, हमरे बहिन का गला काटे। रहबो करी ना, तबो हम ना देब। अरे, तो 15 बीघा खेतवा के तोर बहिन ने मालिक बनी है। अरे, जा तू अपन 15 बीघा, हम आगा तो 20 बीघा दे दी, हमें ना चाहिए तो से जाना कि ना? दे दे। चलिए, हम अपने बहिन के गला काटी। सुन, तोर ससुर जब जियत रहे ना, और रहे तो उनकर हमार बड़ी दोस्ती रहा है। दोस्ती रहे तो जाए के वही मर गए ना, और कहूँ मरिए जाए के दोस्ती निभावा। कहूँ ए, का कहत, वही बियाहवा कह देती, देख दुल्हनिया बड़ा देख, कत जिनका तोरे लगे बड़ा भरोसा कई का है। कुछ बताओ, अगर तोहों कुछ चाहिए, माल हमें ना, सही बताए, पियक्कड़ मनई अगर मेरे सामने आ जाए तो कुकुर मतिन ओके हम समझित है। देख, उ देख, दुल्हनिया रे, उ बेवड़ा ओड़ा ना हो, उ सरवा संघर्ष से कर, चल छोड़ा, जब दारू पिए वाली दवाई मिले ले 10 रुपया लिए खिया दे, दुई दे हम तो कभी दारू पिए थे ना, जौने दिन पिए वही दिन जहर दे दे, खाए के साथ न तोहे टेंशन ना हो। अरे का चाहत है कि हमार वंश मिट जे? हाँ? हम काहे चाही? का वंश भगवान करे बना रहे ऐसे जिंदगी तो। तो का है बुढ़ौतिया, हम लइका पैदा कहाँ से करी? खोद के लिए आई? हम खोदे से पैदा कर लो। और जितना तो वंश कहाँ पैदा करी? बुढ़िया जब मर गेल तो कैसे पैदा करी रे? जा तो हूँ अपने बेटवा के लिए लोठर पैदा कर लो। जा और पैदा दारू वारू कुछ पी चू ना, देखो ओकर कराए दे। पता नहीं कैसे तू पियत ना है, बेटवा कैसे तार लू अट्ठा निकल गया। अरे ओके भेजत रहे कि तई के आवे, जो बच्ची तई हमरो लेतो, तो जा आने तो ससुर को वहीं धीरे धीरे ओकर देख ले गए। ऐसे तो मऊ कहते जा देवर हो ले आवत हो तो हमसे पटियात है। देख, हमें पाठ जी पढ़ाओ, हमार करा दे लइका के बियाह। चला देखी था। ने उ सरवा रख पाई था मैं। का? अरे मतलब बुढ़ाई दाएं नदी गाड़ू, तू चार अड़की जाए वाला है, तू चला लड़की रखे। बतिया सुनबी, मतलब ओके साग सब्जी के थोक कमी नहीं पड़े दे, पिसुआ उसुआ जवन ओके बादाम काजू चाही खाए भी दे, लिया के देबे, समझी? चला ठीक बा, पटाए देबे, मतलब करवाए देबे। करवा देबी ना, हम लोग कल ही पटाए लेबो के। का बोला? हमें लगल ओके कहली पटाए लेबे। सामने ढेर बोला जिन ना, चफार देबे ना तो बोलियो ना निकरी। चाप दिन। अच्छा बताओ, तोर कितना परसेंटेज बनाला अगुवैया करावे में? देखा, हम 95% तो लेई थे, लेकिन तोरा खातिर, तू हमरे बाबूजी के दोस्त रहा कहा था, अब पता ना राम जाने, अब तोहे मरे के पड़ी, वहाँ से हमें पूछे के पड़ी कि हाँ, रहा कि नहीं। सही में रहा? अरे हम मरब अबहिन? नहीं, अबे तू लड़का पैदा करबा। लड़का नहीं पैदा कर, लेकिन मरब नहीं, समझी? चला, 95% लेई थे, लेकिन पोता पोती खिलाए लेब तबे मरब, जानी कि ना? 90% तोसे लेबे। 90%? अच्छा ठीक हो, ऐसा हो, चल तोके 1 बीघा खेत तोरे नामे कइ दी। 1 बीघा ना चाहिए, 2 बीघा चाहिए। अरे इतना? 15 बीघा मालिक है ना, तब काहे रोवत है यार? तो खुशी खुशी ऐसे दान करे के चाहिए। अरे तो जेके लियइबू तोहू के गाजा बाजा के संगे बारात ले जाए क होए। उ कुल तू आपन सिस्टम बनावा, हम सिर्फ अगुआ आई, बियाह कराई थे, बात खतम। अच्छा चल, हम तोके लियाई के लइका दिखाई थे। हाँ, लियावा, दिखा। तोरे लड़के के तो वैसे हम रोज देखी थे, मार खात रहा था कुल में हमार। अरे तो अबकी देखी बड़े सीधे से ओके लेके आई। हाँ, लेके आवा, देखा हमरे सामने ढेंगलाए ना, लेके आवा, जा। नहीं, ढेंगलाई नहीं। जा, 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 जल्दी से जा। अच्छा, जात ही हम ओके लेके आवत ही। देखी सरवा कहाँ हो घरवा के सार। सरवा पागल वाला पी पी ठीक है, सारे के हम सलटाइडी में। बियाह करावे चला हन बुढ़ाई टाइम में, बेटवा के अपने संभारे ना बचपने में, अब चला हन दरहू मनई के बियाह करावे। ओने के तो उनके केउ ना पूछी, उनकर ऐश करतब बाटे। रहुला, ए रहुला, रहुला, ए लड़के। हाँ। तोहे भी जे कहाँ कहाँ दौड़े खोट हो। का दौड़ले? का रे? हाँ? नहीं खाई। अरे सारे, बैठ घरवा सारे, बैठ, बैठ रही थे। अरे, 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 सारे, देख ससुर, पोता का ऑपरेशन कराए ही सारा। बैठ, बैठ जा, बैठ। ससुर नहीं थे। का रे? कौन मिले और मैं? तू नहीं थे। तू, बैठ सारे, उठ। मैं, चल, चल, उठ। मैं उठ रे। सारे। सुन। सुन सासू। अरे तो चपहर के ये हथियारवा रे पार हो जीबा। क्या बोलते बुड्ढे? अरे सारवा। सुन बच्ची, सुन। जो मूड हो, वो मूड हो, तोर सारे शादी कराई। समझले? हाँ। चल, जो मुंह धो। चल, मुंह धो। चल, मुंह धो, सारे। चल, अरे, अरे, ये सारे। चल ले। चल, सारे, मुंह धो, घरवा के सारे। अरे, अरे, भाई, भाई, ये सारे छटक के गिरे थे। अरे, पानी हो, चल, मुंह धो, मुंह धो, तबे। सारे। धो। तो ये ससुर मत पिया, मत पिया, हमरा बुढ़ौती पार कर देवा, तू ससुर लगत हो। दुनिया, तू हम्मे ससुर का पानी देबा, हम तोही के देब। जय हिंद, जय भारत। अरे, जय हिंद, जय भारत, जय हिंद। चल, इधर ही आ, चल। चुप। घरवा के सारे। चुप, बुढ़वा, चुप। अरे एकदम चुप। ससुर, तोहे हम पैदा कई पछतात है। पैदा करे गए नहीं, हम तो मजा ही। अच्छा ससुर। चल, देख गाँव से चल, अगुवैनिया घर आ गए हो सारे। हाँ, ठीक है बाटे, बस काम आपन चलता, बस चलावत ही कैसो। एको ग्राहक ना आवत है समय। रखा, अबे करत ही फोन। इनके का अरे, अरे, अरे। माई पाल गई, माई अरे, पाल गई, अरे, तोर भौजी हो रे, अरे। माई? बस। कुछ ना बूतई। माई, हमसे शादी कर ली। माई। अरे, सारे घरवा, सारे। क्या बोल रहे? हम बात कर रहे थे ना सारे। नहीं, ये लड़कवा है। शादी कर ली। अरे, जल्दी गाड़ू, हम तो भौजी है। हट जल्दी अरे, बाटी। जा, दुल्हनिया ओकरे बाटी के मत ली रे। अरे मोरी माई, इतना पी लेबे जैसे लागत मरे लगे बा। अरे, गाँव से बैठ सारे। देखा अटका बाटे मरे। गाँव से बैठ रही छे। शादी ना तेरे ही तैयारी करा। हम तो कहते मरे आवे इनका शादी ना तेरे ही तैयार करवा, मरे अटका हन। अरे सुन दुल्हनिया, जा जनते ही हमार विपत। देख ये ह कराए जो तोके खेतवार मिलबे करे। एक बीघा तोके लिखत ई है। कैसे मंडकवा में बैठी हमरे ना समझ में आवता। नाही, वो सारे कोई जिन बात। पता चला अपने ससुर के पकड़ के बियाह कैले। नाही, नाही। ये सारे, जो से भाई घरवा सारे नहीं तो आज हथियरवा चपाया के ससुर। ना, ना। का रे सारे, कौन कौन पियावत है रे? हैं? हमें क्यों पियावत, तोसे का मतलब? मेरे ससुर भाई ने। हम माई शादी करब तो माई शादी करब। अरे दुल्हनिया जाए तो उसे मत बात करते, हमसे करना। ऐसे के बियाह करी? ये बता, तोके जब आई तो फोनवा का हमेशा बतियावत है, ठीक? का रे तोरो तो ना कुछ तो चलत का? ए बुढ़वा पागल हो गया का? मारा बे पड़ा का, दिमाग हिलाई जाई। सुन, अगर तोर कौनो रेट पानी चलत हो, तब हमहू बताई, हमहू जानते ही। का बोला? हाँ? का बोला? तू बियाह तय करा रहे हैं, हम तो मारपीट करे आए हैं। मारपीट ना, जैसे त रेट वेट तय करत रही, तुहे हम सुने, हम फोनवा पे कहे, देखी कौनो रेट वेट ले ले का आई। चल, अच्छा सुन। अरे, चलो तो लइए, तो लइका ना होइया, हाँ? बुढ़वा ने बिगाड़ा सही। अरे देख, समझ ले। देख, अरे घरवा सारे चबाई दो से। तो साहब, बाबू जो करता गाड़ी है। हरदी लगवाए दे, थोड़ी इधर उधर जुगाड़ करके नहीं तो। अरे गाड़ी में हरदी ना, एकरे मुड़े में हरदी लाग गया, पे मार दे सारो, फूट जाए के दूर करा। अरे जाए दुल्हनिया, तो अच्छा आओ ही जो, आ जो हमरे ऊपर बैठ जाओ। अरे बैठ जाओ, चपाओ जाए ना, तहूँ बलटूथ हो जीबी यहीं। No, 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 no. चपारे आया? हम तोके देख दुल्हनिया, हम चपारे ना आए हैं। देख सरवा। अरे, देखा, इनका शादी के ना, इनका तेरही की तैयारी जल्दी से जल्दी करा। चुप रहती, चुप चुप बोल, एक्का लइका हो, तोहू लगत हो कि वंश हमार मिटावे के लगा है तो दुल्हनिया। देखत ना तार लड़के, देखा था मिर्गी आवत है जैसे। अरे, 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 अरे। अरे, तो बेटवा चाही कि नहीं चाही? हाँ, हमके चाही। तो ओकर बियाह कराए दिए। बियाह तो हम कराए देबे वैसे, अरे। अच्छा, ये बताओ, कौन बियाहवा करेबी? अरे, एक लड़की घरवा सारे गाँव से रहते हैं। अरे, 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 पहाड़ ये सारे। बैठ, सारे, चल इधर बैठ। कैसो, कैसो सारे के भाई, हड्डी लगवा। अरे, हमें डर लागता। ई मंडकवा में कहीं अपने ससुर से ना बियाह कैले। अरे, नाही। जाए तो सासत कर दी, हमरे लायक नहीं है ना। अरे। जय हो दारू, जय मेरा। हनुमान चालीसा पढ़त हो, तैने समझबियो। ना जी, गाय हनुमान चालीसा सिखावत है। मिट जाएंगे। अरे, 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 भगवान साहब। अरे, हो जा भाई, बुलावा, भूत पकड़े बा ओकरे। भूत ए माई, माई। No, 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 no. अरे, भगवान, अरे, का बोलत है रे? ए माई। बैठ, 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 बैठ। माई, पिला, दारू पिला। माई, हमको भी लाएंगे इंग्लिश में। देख दुल्हनिया। ए, नदी काढ़ू ता माई ना है या। अरे दुल्हनिया तो जाए दे, तो हमसे सटना। इनके के बियाह करी के? तो हमसे बतिया सुन, ओकर जब खेतो मिली, ओकर बियाहवा कराए दे, मर जाए ताकि इन्हें सब कहे कि सारे गणिया तई हड्डी पोड़ दा, ओकर बाद एक लड़की बा भैया, हम तो यही बताए सकी था। तोर बहिन है का कोनो? तू हमरे बहिनी के चक्कर में काहे पड़ा है? मतलब ये क्या करेबी? एक लड़की बा, वो थोड़ा पगलेट वो बाटे। कही तोर बहिन ने कि देखी ते खेते कियारी नहीं, नहीं, सुनो हमार बात। हाँ। एक लड़की बा, वो यही नहीं है, पगलेट बा, यही ना तो वही से शादी एक जमी। जाए दे, कराए दी ही। बहुत सुंदर भी बाटे, पगलेट बा, बली, एकर ओकर जोड़ी बहुत जमी रही नवा का और एकर। अच्छा, मतलब हाँ। हम रहू लगे आ सकें? का? अरे मतलब हम सेवा पानी करी हमार कि नहीं हाँ, करी? ता सेवा पानी खूब करी, तो हमें लागता तो जीते जी मार नहीं। पगलेट बा, संभार लिया। जेस ता बेटवा बेवड़ा बाटे, ओस ता पतोहिया पगलेट रही। दुई में एक तो लायक करौटी, ते ने दुल्हनिया। 70 वाली ना, अरे, अरे, मार दे। कुत्ता खाइए नदी गाड़ू। हे भगवान, हमार मति भ्रष्ट होइ गए, इनके कहाँ पल्ले पड़ी गए। ओके खियाए बहुत है शुरू से, मुर्गा मछली कुल खियाओ तो सरबा रहे रे, कुकुरो पर आदत डाले हो। ते घबरो जी। अरे, अरे, तोरा सही में लइका हो यहाँ का रे? ये का भर ये हमरो ऊपर में टगत जी। अरे, दुल्हनिया तो नहीं, तो के कल हम बिल्ली चखना लिया। चुप सारे, अरे, ऊपरवा खा रे। No, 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 no. चल, चल। अरे जा जल्दी से लेके यहाँ से, जल्दी जा। अरे, मरे मारे। अरे मोरे माई, मर जिन जाया, मरा जिन। अरे कहाँ, कहाँ से आई गे नन। हे भगवान, ऐसन हरकत देख के तो लागत है सही में हमें केउ कह दे हमहू प्रेग्नेंट है। नहीं, ऐसन कुछ ना हो। छी, बिल्ली चखना। जाई पहले उलट के आई। चल ले घरवा सारे, चल। अरे, चल सारे, चल। ए बुढ़वा, यहाँ तक मारत हमके, हम तो के लगा तो ज्यादा पी ले ही। भाई बुढ़वा सारे। सारे, मार सारे, मार मार सारे, मार सारे। सोचली सारे गाड़ी हरदी लगवा है, तो हम जाती सारे, मर जो यहीं, मर जो यहीं लोट के। शातिर करे, शादी करावे। रस्तवा त हमके देखा देले है तू। बहने हम या बगैर पीले। No, no, no. अब भौजी के 2-4 हजार रुपया दे, उतने में भौजी के पटा ले। भौजी के हम लाइन पे ले ले। दिखाएंगे पैसे, क्यों नहीं आएंगे वो? उनको हम फंसाएंगे। माई ना हूँ, हमार भौजाई है। ना हम पटाई जरूर। भाग सारे, भाग, भाग। शादी छोड़ बुढ़वा, शादियो करब, भौजियो पटाई। मेरे को लिए दोनों को रखब। No, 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 no. दो मेहरारू, तब काम चलेगा बढ़िया। ले आएंगे 70 वाली, मिलाएंगे, तीनों लोग पिएंगे। साले को चखना सब पिएंगे। बैठ, बैठ सारे। पता नहीं का करत हैं सारे कब से। अरे घोरवा सारे तैयार भइले। अरे का साढ़ू भाई, का यार, चुप रहता मर्दवा, आई चपहर देत हुआ। तैयार करत हुआ ना? तैयार? कैसे कैसे जुगाड़ चल जाएंगे भाई, कितना चुप रहता, 6 बजे जात हो, ओकरे गाड़ी सारे कैसे कैसे हरदी लगवा दी, घोरवा सारे नहीं तो नहीं होई। तैयार, देखा भाई, एको पैक वैक मारे ने भाई। देखा। भाई, का वैसे जाई? कुल हमने टाइट व्यवस्था से ए, तो राजू मर्दवा नहीं तो कहली संभलले रहे, तो का करे दे मलिकाना देली यार। अरे मलिकाना ठीक है, बट का कर तो हो तो अपन काम बनाई लेला भाई। अरे साढ़ू भाई समझत ना है यार, चुप रहता यार। हमार सरोनिया तो से पछताते हुई। जाओ के यार तैयार करा, बस रुका, आवत ही जल्दी करा। यहाँ राजू कैसे कैसे छोटुआ? ये गोइनिया के थे। चल, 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 आओ। पहले तो शांत रहो। तोरे बाऊ का ऐसा न लगे, ते पिए है, ठीक ना? एकदम मौसा, कौनो दिक्कत ना। आइए। हाँ, आ गेलो। कब से लगैले है भाई, तोहे मलकाना दे के ना भाई, अरे साढ़ू भाई, तू समझत ना, अरे बेचारे तैयार करावे का, दू दू तीन तीन भौजाई है, तैयार करता नहीं। ठीक ठाक है ना? एकदम बाबू, हम ठीक है। पी ले। आज तोहे हम दू दू पतोह लियाई। अरे चुप घोरवा सारे, एक होए दे पहले, दू शक्ति के नंबर लगाए। अरे तो दू ठे लियाई ना, हमारा काम चली, तोहरो काम चली। तो लोटा में पानी वानी लेके अइबा, परछन उरछन होई एकर। अरे परछन करब दा। अरे साढ़ू भाई। रे, लग गया यार। सारे ओवरलोड हैं। अरे तो हम करब कि तू ओकर बाप बना सौगा? तू है। यार मर जवान है। कर, कर, कर। अरे साढ़ू भाई, ठोका मत के बेचारा। अरे तो बुढ़ाई शरीर ये वैसे पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले चाचा। रे, रे सारे, तोहने तो तोहरो चढ़ गया, खूब ही देत है। अरे चढ़ल ना है ससुर लगे, ये बुढ़ाई का हड्डी हो, एकर सारे गाड़ी हरदी ना लगत है, कैसे कैसे लगवावत है जुगाड़ लगाए के, गोइनिया के 2 बीघा खेत लिख के। अरे का पकड़ ले हुए बे? हट, हट, घोरवा सारे, करे रे परसन। कैसे रे, का हिल्लत है ते टावर के नहीं ससुर। ताई का उछवा सारे ते पिछवा रहा। अरे ओकर सारे के जाए दे। टूट जा भाई। रख दे, हटा। करे मुसरा उसरा। मुसरा ना है, इस काम चला लाई, कौने दिन तोहार हथियारवा अरे काम। सारे, देख सारे के हथियारवा में नहीं लगे। ए, दूर हो जा, खूब जाइए, दूर हो। अपना चढ़ा ले ना। चार, पाँच, गाँव से चले, देख सारे बड़े गाँव से गोइनिया। ओहो बाबू। का भल्ला सारे? बाजवा के पैसवा देहली, डीजवा के पैसवा देहली, अब नचहनिया देखात हौ। अरे हाँ। घोरवा सारे अपना मौसवा पूछते ना, ओके मालिक बनाए रहे। देख वो कुल कौन मौसा? अरे बच्ची देख, समनमा देख, देख का कुल खड़ा है, देख, देख, बजाओ, बजाओ, बजाओ। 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 अरे, चलबा यहाँ से, अगवा नचबा, नचबा की ऐसा रहबा? बोले, हमें का पकड़े है? चल भाई। बजाओ भैया, बजाओ। रुका पहले, टिकवा उकवा तब बजी कि अपने से बजे लगी। यहाँ हमारे यहाँ परसन सरसन ना हो। काहे ना होला? मौसवा भसड़ी वाले पैसा दे, बाजा बजवा। रुक बाबू, रुक तो, बेहोशी। पैसा दे। अरे, अरे। ला। 1 रुपया काम ना चले। अरे बजा, मरते एक अच्छे हिसाब करे। साढ़ू भा। हाँ। मैंने भी आज लौट के कुल पैसा। हाँ? कुल खा गिला का भाई? पैसवा इन्हें काहे के ना देत हुआ? अरे, साढ़ू भाई समझत ना है, हम सवेरे तक व्यवस्था दे। मरवा, मरवा, हमरे इज्जत अरे यार, तू लोग चुप रहा। बजाओ यार, बजाओ, बजाओ। रुक, पहले लक्ष्मी माई के नाम ले शुरू कर दे। बजा, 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 चल। चल रे बबुआ, शुरू कर। बजाओ, हम जीते हैं। चल भाई। का भला? चल। पहले न नचा। अरे, अरे। बजा, बजा बच्ची, बजा। बजा रे, तर्ज लगल। अरे घास काटे गइली रे दीदिया, घर के पीछे बारे, परधनवा के रहर में, परधनवा के रहर में, चोरवा टांग ले गए, चोरवा टांग ले गए, हमके गाँव के नहर में, हमके गाँव के नहर में। घरवा सारे बारात के लेट का यार, साढ़ू भाई कहूँ लेट करत हुआ यार। अब आई ना, अब नाचब, बाजा न बन। सारे गाड़ी हड्डी लगवाए दे थे तोहरा बहिन। ए, बजा दे रे, बजा दे। ए, रुका, बारात निकले टाइम हो गया, लेट होई। बजा उतर। ए, बजा, गाना गाओ। चुप रह दे। ससुर लोगे नहीं तो कैसे कैसे बड़ाए, हमार का गल, तोहर लोगन के का मालूम, हमार 2 बीघा खेत चल गया। अरे साढ़ू भाई, तनी नाच लेवे दा बाबू। ए, बराटा मार दवा ये तो चक्कर में ही पड़ल है। ए, देखे ए, मौसा, पैसा दे ले, बाजा सही बजवा। बजा बच्ची, बजा। बाजा बजी। साढ़ू भाई, एक ही बस। अरे घरवा सारे एक ही, बजा बच्ची, बजा, बजा। चल, बजा। तर्ज बदलल रे। ए, घास। परधनवा के रहर। रोक, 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 रोक। और दिमाग खराब। अरे बुढ़ऊ, गरमात का हुआ, रुका। एक गाना हमरे तरफ से। शादी हमेशा ना हो। वो सब है ना? शादी हमेशा ना हो, तोरे लइका के शादी हो। तोहन लोगन का एक दिन ऐसा दिन आई, तोरे पतोह के शादी होई। चला, हमरे तरफ से एक गाना। बजाओ, अच्छा बजाओ, चला, चला यार। चला। भाई, बड़ी आज मेरे यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। ओ हो, आज मेरे यार की शादी है। हम बारात ना जाओ। अरे का भला मिर्गी उर्गी आ गई का रे? हम तो बुढ़ावे तरफ पैसा डाले कमाई के। का भैया? हम पैदल बारात जाओ। अरे भरवा सारे कैसे बोल ना? हम पैदल बारात ले जाओ। अरे सुन, तोके भी BMW ससुर 3 करोड़ के ऑस्ट्रेलिया से मंगाए। आयो रे माँ। अरे सारे उहे BMW देखते न रे, क्या फाड़ के। अरे, वाह रे बाबू, वाह। हमार बाबू को मार गए। हथियार संभारी। बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। देखा संभारा। बजावा यार, बजावा। बजावा यार। ए, बजावा रे। आज मेरे यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। चला भाई, साढ़ू भाई, लेके चला। रुका, हमें आगे चलेगा। कहीं चली व्यवस्था देखी। यार, मार डवा लोगे नहीं चल। खोल, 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 एक पैक मार ली, खोल। चला, ठीक। अरे, आवा यार, दे, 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 दे। आज मेरी शादी है। कल मेरी सुहाग रात मनेगी। जा सारे। आज मेरी सरवा हमार सरवा लगा था बेवड़ा है भाई। आज मेरी शादी है। हाँ, चला, जल्दी करा। रुक, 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 घर आई अब। आई हो दादा, इतना तो हमरे बियाहे मनई नाई जुटा रहे। चुप, जय राम करत है। का भयल? का? इतना मनई जुटा है तोरे पगला बेटवा के। अरे, इतना व्यवहार बनाए बा उ हमहू। तोरे बात व्यवहार से ना हमें कुल देखा यहाँ है। अरे, का बोले? खेतवा वाला कमवा में कर दे ले, ओकर जल्दी जल्दी सेटिंग कराओ। एक मिनट। का भइल ले? खाली बतियेबे करबू कि ले चलबू पानी नहीं जब पिए? है ही लुलड़ा लंगड़ा टेंगला तटे ते दुल्हवा कैसन होए भाई? वहाँ बेइज्जती ना कराए। ठीक बा यार? अरे वो जेंटलमैन है। पियो है ना, है ना? तनख्वाह ना। ना पिए है ना? अरे नहीं। माँ बेटवा, इज्जत हमारा रख लिया आज। बियाह कर लिए, ओकर बाद चाहे जौन पिए तू। आवा। चला पहले पानी पियावा। पानी उनी नहीं पियाई थी हम। डायरेक्ट अंदर लेके चला, सिक्सर मारा, मतलब अरे बियाह करे। इतनी दूर से आए, पानी उनी ना हो, तोरे पानी उनी नहीं पिए, तब बोला तो गइया तोरे बराती नहीं आई बा, हम केठा के 2 बीघा लिए। बोलबा ढेर? हमरे यहाँ गाय गोबर खियाई जाता, बोला खियाई? तोर पोल खोल दे, देख। का बोला? आ तू हम पे बहस करे? अब हम बिया तोड़ देबे। चल, अच्छा, ओकरे गाड़ी के हरदी लगवा के। आवा, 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 आवा दामाद जी, आवा। बड़ी ठीक ठाक हियो। आवा। ए, पियो इतना है ना पक्का? नहीं। अपने से तो चले जा। अपने से चले जा। अरे, हम चल। चला, चला। चल बा। चला अंदर। चल। चला। गाँव से चल। अरे, एकरे का भाव? कुल ना। पियो है का ना, अरे भाई? नहीं, हाँ, तैसे ना हो। ओके, बैठावा यार, गाँव से। ठीक बा ना? बैठ जाओ बाबू, बैठ। हाँ, बैठे। बैठ जाओ। बैठ करो सारे। आई हो दादा। बैठ जाओ, सीधे से। चल बेटी गाड़ा। कुछ ना भाई हो। पिए बा तू। ओका मिर्गी आवत है। अरे, अरे, अरे। समझा दे ना, पी के जी ना आए। मंडप में पी के आए हैं। अरे, बड़ा ओका समझा दिया रे, काम करा, डूब जा, लेकर मरता भाई। तोहे नदी गाड़ू समझाए रे, अगर हमार बेइज्जती भा ना, तो एको करम ता छोड़म ना। ई नदी गाड़ू, हे भगवान, हम का करी, हम कौने जगह मुंह दिखाई आपन? तो इतना का टेंशन ले तोर बहनिया, तो का जोन करा? तू ससुर नाती जब से हमरे आए है देखवारी करे की, तब से तू हमरे बहनिया के नाम ले लोगन यहाँ झगड़वे करे जाबा कि लड़की बोलाइबा? लड़की बोला। जो लेके आ। हमें का? सुन। चुप, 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 भोसड़िया वाला, नहीं तो आज हम बेइज्जती कराई। खमाऊ गरियावे जान। का करबा? आय, का करबा तू? चुप, चुप। अरे साढ़ू भाई, तू शांत रहेगा, बेचारे के करिया हो जाएगा। हमरे ही ना समझ में आवत है, दुल्हवा कैसे खड़ा होई? खड़ा होई, खड़ा होई। ऊपर से करवातो भाई। बुढ़वा ढेर बोला कि मार दे, मर जाई, कब तो जाई के अब। सुन, पहले बतिया सुन भी, अगुइया टटे ढेर, देख, जो लिया आएगा। देखा, अब बहुत होई गे बुढ़वा। अबे तक हम शांत रहे, कहाँ से कि तोरे बेटवा गाड़ी वाली बात रही, मतलब शादी वाली बात रही, ई नाते शांत रहे, हरदी लगवा दी थी। हाँ, बोल। वो कुल छोड़ा, हमें पहले प्रॉपर्टी पेपर दिखावा। अरे लिया ले, पहले दुल्हनिया के लिए भी घर में से। पहले जौन काम बोले रहे, ओके करा। ये डेडी नहीं बियाह ने कराई। पेपर दा। जा रे साढ़ू भाई, तू तो मरवा और आफत कैले हुआ। ले देख। हाँ, देखी, स्कैन करी पहले। अरे हकीकत। चेक कर ले, नकली काम ना कर रहू दादा। रुका तनी, हम पहले ओके फोटो भेज देई। अरे, ई तो कैसे देखे में लगा तो नकली है, बहकावत है बुढ़वा सार तो है। नहीं, नहीं, अब पता चल जाई। ई बजनिया काहे बोलत है? बजनियन काहे आए हैं पीछवा? अरे हे, ये शादी हो। अरे हे, भरवा सारे, टोने का यहाँ आ गया? टोने का, जा, चल के बैठा। अरे मोरी माई, माई, छटकट क्यों? हाँ, हाँ, असली, असली बात है। अब शादी खूब नगद से होई। एकदम टोय चेक करिए, असली हो नकली? अरे, चल टोने सारे खटिया मटिया अलगे लाग हो, जाके वहाँ पानी उनी ए, पिया। भैया रुका। भगा मारा, टोने का कर लिया? ए, का बोलत हिया? कायदे से बैठ, कायदे से बैठ, बोले ना बेटा। ए मैडम। तो हम कायदे से समझाओ दे, हैं? तो हम लोग के कब्बे से समझावा अरे दे। दुल्हनिया लियावा, शादी वादी करवावा, जाए, लियाओ, जाए। लियाओ, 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 काम बनाए दे, दे, लियाओ। हाँ, ऐसे बैठा रह ना। जो से रहे सारे। आवत है। जा। चलत। का यार, पंडित वंडित को बुलाइबा? अरे हमसे का कहा तू, हम उससे कहा? का यार सारू भाई? ए, रुका, रुका। तू बड़ा तमाशा, ए, पंडित। अरे भैया रुका रहा राजू। ये तो सरवा खुदे ढंग लिया, ढंग लिया तो बैठा। अरे राजू हमार पेट पिरात बा। अरे गुरु, गुरु बैठा, अरे बैठा। राजू काहे से एकदम। बैठा, बैठा, अरे पंडित है पूरा ही। अरे। इतना छेड़ दिया का? बैठा यार। आराम से। अरे राजू। तबीयत ना ठीक, आराम। हालत खराब बैठा, बैठा गुरु जी, बैठा। बैठा, बैठा। ससुर, तू ने बहुत हरामी हो गया। तो हम नौका देख बैठा। अच्छा भैया। हाँ। दुल्हन बुलावा, आगे के कार्यक्रम चालू करा। ए, वो ये जल्दी रे, दुल्हनिया के। जल्दी आवा हो। जल्दी लिया। ए बाबा, यहाँ चल, यहाँ दुल्हन बैठे ना है। छोकरा जी। अरे, आओ जल्दी, भाई, भाई, बाबू, भाई। भाई। बैठ जा, बैठ, बैठा, आराम से शादी हो। अरे, साढ़ू भाई बैठा। बे घरवा सारे। का रे गोइनिया? तो बड़ी फिट लिया है। हाँ, गावत जा। अरे, अरे, दुल्हन। ए, रुका, पहले बियाह होए देते। अरे, पंडित तो बड़ा चौचक का लिया आया हो। अरे, तब का रंटी ना है, गोइनिया, हम पुरान चावल है। ए, बड़ा। अच्छा। बुढ़ा गया, दबा तोरे समझ ना आवत बे। आयो रे माँ। यार, महाराज, काहे ना अरे, गावत जा। अरे। अरे, अगुवाइन है, अगुवाइन है। अच्छा, ठीक बा पंडित जी, रसम शुरू करा। ए गोइनिया। आय? मेरे क्या कर, चल हम तो का अपना नदी गाड़ो? अरे, कहाँ भी अब पटक देवे तो हम ये ना करते, यही कराई दे। चल, हम तो आयो रे माँ। समझती ना। अब पंडित जी, तो रसम शुरू करे जल्दी से। सदिया हो जाए। हाँ। अरे, साढ़ू भाई, सदिया हो जाए। चुप रहता है। अरे, शांति, शांति। अरे, ए बड़े। का भाई पंडित जी? दुल्हन नमवा का बा? राहुल नाम हो। अच्छा बेटे, तोहार नाम का बा? प्रीति बा। करे हे रे, हे गोइनिया। आय? कनिया टरीना कह रही यार, प्रीति कहाँ से? आय, ओ, हमें लागत ना, ऊ सेकंड हैंड माल रही ना, ई नाते डबल, ओकर ना ब्लैक लिस्ट होइ गया रहते, जाए दे। तोहे हम बहुत पहिले जानी थे। छोड़ा मर्दवा, शादी हो अरे रुका रहा, रहा। नामे से मतलब हो, दुल्हन से मतलब हो। तो घरवा अच्छा, अच्छा करावा पंडित जी, पंडित जी अरे करावा। करे, ई बलावे में से काव खात अट्टा, तोड़ तोड़। अरे लड़का है, खाए दे लड़का है। तो है तो ना खा। अच्छा चला रुका, रुका, शादी करा दे, मंत्र पढ़ जाते। हाँ। अरे कमरिया कर। अरे जा। हाँ, कमरिया करे लप लप। राहुल प्रति लालीपॉप लागल। ए ब्रो। का बोल रहे हो? राजू दास बेटा, शादी होत बा। यार, पंडित जी, टाइम आप बोलने साथ लाइन। अरे यार। अरे, कहे रहली, बुढ़वा का से करी? जा था कोई ने चक्कर में। अरे, तई। कैसे ने करे घरवा गुंडन से बियाह करावत हो हमार? ए गुंडा ना, हमार लाखों बेटवा बाटे, इतना बढ़िया का खुल, पता हो, 2 लाख रुपया देत आटे। हाँ। करे गोइया का बोलत? हाँ, तो कैसे बहुत सुंदर लड़की हमें मिला। आयो रे माँ। ये तो हमार बाबू है, ये है। हाँ, चमर पिलई। हीरा है, हीरा। हाँ, हाँ, चमर पिलई, कुकुरे पिलई। आयो रे माँ। कसाई के हम सब 2 किलो मुर्गा खियावत रहे रोज। हाँ, हाँ, तबे न, तबे पोलियो मार दिए बा, हाँ। ए, शांत रहा, शांत रहा। चला, ठीक बा, ठीक बा। हाँ, पंडित जी, बियाह करा। बियाह करावे दे, राजू। अरे महाराज, जनता है हुआ बुढ़ाई शरीर रहुआ पंडित। अरे साढ़ू भाई, शांत रह। पंडित जी, शादी करावे दा पहले। पंडित जी, गोरवे दबावत है। अरे, कन्यादान करावा। हाँ, तो करावा। लड़का अपन हाथ आगे बढ़ावे। हाँ, मिलवाए रख लेन के। अब अरे बिटिया, अपन गोड़ा के करा। रुक, या है जो नहीं बिचवा में लोटा रखे हो, क्या हटाउबे? अच्छा, तोने तैयार किए हो, रखा। मिलवा। अरे गोड़वा आगे करवावा। आयो रे माँ। हाँ, का देते? करे अगुवाइनिया, हैं? सटकोट देखी तो हाथ मिलाई दे, कैसे नहीं मिलावत है? अरे तो हमरे घर एक लक्ष्मी आई ना, तोरे घर में जाइए तो लक्ष्मी थाम लेंगे। अच्छा, अच्छा। हाँ। चल, ठीक है। जा, जा, पंडित जी। अरे बड़ा रुका। कराए ना, कराए ना महाराज। कन्यादान करावा था पहले। हाँ, करावा, करावा महाराज, अरे महाराज। अरे दुल्हन रहे बीमार। आहा। आहा। वाह, पंडित। और मंत्र में भंग करती हो। हम तो कहीं वो गावे कहा थे। अरे नहीं। अरे दुल्हन रहे बीमार, दुल्हा दुल्हन सटल रहे। अरे दुल्हन रहे बीमार, दुल्हा दुल्हन सटल रहे। अरे मंगर चाहे सोमार हरदम डटल रहे। का रे अगुवाइनिया? अरे हमार गमछवा कहाँ ले जात हो? अरे अगुवाइनिया, तो शादी करावत है, पंडितवा सेटिंग करत है रे। नहीं, वो ऐसे मंत्रे बोलते हैं, का जानी का बोलते हैं। एक हम 2 बीघा लिख लिया, सेटिंग। जब अपना सेटिंग करेला तब नहीं। अरे महाराज, तू राजू मंत्र। अरे साढ़ू भाई, पहले हरदिया लग जा। हाँ। अरे तोरे बेटवा गड़िया, मतलब सदिया बात बाटे, होए तो सदिया। हाँ। ए, अगुवाइन। हाँ, ठीक बा। रुकी रहा। हम अगुवनिया बगले में बैठा थी, ओकर सामने। ए, बड़ो। अरे, तू पंडित हो गए है, आज अगुवनिया बगले में जाता। अरे, पर पहले हो जाए देता सदिया। रुका, राजू, पहले कन्यादान करावे दे। करावा, करावा भाई, करावा। अरे, दुल्हन रहे बीमार, दुल्हा दुल्हन सटल रहे। मंगर चाहे सोमार, हरदम डटल रहे। अरे, दुल्हन रहे बीमार। अरे राजू, तोरा मिर्गी धरत हो। अरे यार, हमरा कनी का हो का साढ़ू भाई बेइज्जती करावत है यार? अरे यार, बियाहवा ओकर उठ हमें नाचे नहीं। अरे हमरो का दीदी का हंसी आवत है, जैसे इनके देख के जब नाचे के रहे तब ना नाचता। ए, अब चल, हम चल नाचत हुए। ए पंडित, ए पंडित, कुल छोड़ा, जितना जल्दी हो सके करावा। हाँ, चला, चला, कन्यादान होइ के बा। अब सिंदूरदान करवावा, हटावा। आए, अबे फेरा ना अबे फेरा करवावे के बा। जल्दी करा, यही सोचिया, यही हाँ, चला पहले फेरा करवावा दुल्हा दुल्हन। चला, फेरा करवा, फेरा। ए, लड़का, हाँ, लड़की खड़ी हो। खड़ी हो। खड़ी हो। ए, ए। छटपट बा हमार तो लोगन बैठा। बैठा, बैठा। अरे बहिनी, ये दुल्हवा पैंटवा फटा बा का? ए बहिनिया, ढेर बोल जिन। अच्छा, ठीक बा। ए बुढ़ा, बैठा। हाँ, बैठा, बैठा। अरे यार, तू शायद फेरा लेबा का? फोटा का ऑपरेशन कराए है। अरे मेरी माँ। अरे भरवा सारा गाँव से। ए दुल्हवा, कायदे से खड़ा रहो, सात फेरा लेक बा। हाँ। चला फेरा चालू करा। का करते रे नदी का? सात फेरों के सात वचन। दुल्हनिया तुम भूल जाना। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया। ए भैया, तादर बैठी रह, बिया होए दे। हाँ, हाँ। सात फेरों के सात वचन। दुल्हनिया तुम भूल जाना। पे का लिखल बाटे निकाल। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊआ। ए बुढ़ऊ, ए। बराती है राजू, घराती है, गाड़ी का। अरे राजू, कान में बैठा, घराती है। हम डाल देबे। अरे मोरे भाई, देख हमार हथियार बाटे, कैसे ले ली? मत का तो ए, बेटा, अरे साढ़ू भाई, शांत रहा। सत फेरे के सात वचन। दुल्हनिया संभाल जाना। फेरे के सात वचन। अरे, एकरा मिर्गी और के धरा का? उठावा यार। देखा, धीरे से पैंटिया फाड़ बा उनका। ए, दुल्हन बैठा, बुलाओ। बैठ रहा, सिंदूर दान करावे खा। का बा पंडित जी? अरे का कर रहे बेटिया, काहे से पाप पेट देहन पंडित। पंडित जी पेट झरत बा, समझी? अरे साढ़ू भाई, पंडित पाप देहन है। इतना तो समझा दिया। मैं सारे घूर दे सारे। अरे मोरे माई रे। ए, तू जा। जब मर जावा। ए, तू जा। ते मारने सारे बेटों को शादी। पिया हुआ है का रे? खेत हम ले नहीं, पिए ना बा, तू पा दे। ए, तो शांत रह, तू ढेर जिन बोला, जिन बोला तू। अरे बहिनिया। ए, तो ना सेनुर, सेनुर ले आओ, पहिना। नती गाड़ा, ये हमरे पीछे पड़ा बा, मर गया ना। ए, दुल्हा, बुढ़उआ। अरे साढ़ू भाई, झगड़वे करबा, सेनुर दान करीबा लइकवा के। हाँ, वो जल्दी से बियाह करावा। बोला, वो आर्यन। सेनुर एनुर दा के पहिनावा, ना, मतलब, सेनुर एनुर देता साढ़ू भाई तूने। ए बहिनिया, लिए भी मंगलसूत्र ले आवा। करे बहिनिया, कबो बियाह ना किए का रे? ए, नती गाड़ू मरत है पप्पू। ए, ई का लगाए है? ई त फॉर्मेलिटी पूरा करत है, हमार खुदे यार का तो वेट करत होए। हाँ, तो वह फॉर्मेलिटी अरे, पोर बहुत पता है यार। अरे, सनुरा कहाँ गया? अरे, भैया, भैया, भैया। हाँ, तो निकाला तो बैठा है। अरे, बहनिया। आए? जल्दी, जल्दी करवाए। ए, खड़ा हो रे दुल्हवा, खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो, यार। अरे, हमारे खड़ा हो। ऐसा बैठ, बैठ। आए? बैठ। नहीं खड़ा हो कोई भी, खड़ी हो दुल्हन, खड़ी हो। हाँ। अरे बिना पंडितवा कैसे तो सनुआ डल गए रे? ए, नती गाड़ो। रुक, रुक, जाए दे। ऐसा मत। ये हमसे भोसड़िया वाला हमसे शादी करे। भोसड़िया वाला। अरे। भोसड़िया। अरे छोड़ा। अरे, नहीं, कैसे हमसे बियाह करे? अरे, अरे, हमार फोटो मत पकड़ रे। ये बुढ़वा साला, कैसे पियक्कड़ बनाई लिया रे? हमसे बियाह करे आ रहा, हमसे बियाह करे आ रहा। हमसे बियाह करे ले से। हे भगवान। सुन, तोहरे बियाह हुआ ना भरा, चल वही लागे हमारा। ई नती गाड़ा हमसे, हमरे पीछे, हमरे पीछे, हमरे पीछे, हमरे पीछे पड़ा रहा। आयो रे माँ। अब हम का करे, ई पागल आ गया, मेहरारू बनी गए, हे भगवान। यार, तू सरवा बेवड़ा हो, हम तो ना है ना बेवड़ा। अरे भगवान, ई नती गाड़ा मर गया ना, से मर गया। चल, चल नती गाड़े, चल, चल। आए हैं हम बाराती, बारात लेके, जाएंगे हम ब्राइड को साथ लेके। आए हैं हम बाराती, बारात लेके, जाएंगे हम ब्राइड को साथ लेके। आए हैं बाराती, बारात लेके, जाएंगे हम ब्राइड को साथ ले। बजाओ रे। हम अगुवाई से पहले शादी, अब तो रात दिन होई। अगुवाई से पहले शादी, ऐ है, ऐ है, अब तो रात भर ले भैया माजा। नती गाड़ा, छोड़ मुझे, छोड़। अरे, लिया आया था, इतना दे दिया, लिया के था खाई। ए बुढ़वा नती गाड़ा, अब तो घरे आ गया, तो नीचे उतार दे। अरे, उतारा तो नहीं, तो खटिया बैठवी उठवी। ऐ, रुक, परछन उरछन करी। कहाँ गया? नती गाड़ू, तोहसे तब तू हमरे पीछे शुरुए से पड़ा रहा। आखिर जहाँ तक कि आपने बेटवा गाड़ ले लिया। जानली का, हम कहिले ना कि हम पुरान चाउर है। बताओ, अपने बेटवा के संगे धोखाधड़ी ए बाबू, ए बाबू, हमारा परछनवा करबा। आइए नती गाड़ू। हाँ, एकर आदमी है, ये हमार मेहरारू है। हाँ, बच्चे के मन से तू मानता। हे भगवान, हमार किस्मत ये फूट गए। चल जाए। आयो रे माँ। टूटल कहाँ तो बनी गए। चल, 2 बीघा लिए रहे, हमरे घर में मारने। एको बीघा न दे, ऊपर जाके तुम लोग लात काट। करो सारे, करो सारे, मत पिए, करो सारे पीने। भाग, भाग, ले, भाग सारे। चली भैया।